बड़की हीरोइन बनत रहिन, कब्बे से हमन के रंगत रहिन, जैसी करनी वैसी भरनी। अरे राम रे राम। सामान उमान कुल धइले ही बढ़िया से, अंगना संगना कइले ही। अब जाब जल्दी से, यहीं रहब ओहब ना, कवन इज्जत होता, यहीं चली रही। हे दीदी, तू तो बड़ा जल्दी से तैयारी कइलू। का कइले ही बहिनी, तैयारी न कइले, तब निकलब कि यहीं रहबै? देखत हउ कवन इज्जत होता। वही तो, केहू पूछते ही ना, सब अपने में व्यस्त हन, हमें तोहे का पूछी? हाँ, अपन बहिन बिटिया के बराबर खाए बिना सब मुँहे खिरकाए हन। सबेरे पकौड़ी बना, चूक ही गवा दन्न से। हमहू तो एक्कौ नाई पाए रहे। तू तो काल सब्जियो नाई पाऊ। वही तो ना दीदी, खनवो नाई ढंग के मिलता, यहाँ आए का मतलब बा? वही चीज ना, और ऊपर से सब्जी एस बनवाता ही, न नून जनाता, न तेल जनाता। हम जानते ही बियाहे गवन के समय आ, और लेकिन जब सामान ही चुराई चुराई धई देता हूँ, तू नाप नाप के देता हूँ, तो कैसे अच्छा बने? तब वही चीज। कहीं के बनाए रहा, निक नाई बना। अब बतावा, जब तू इतना इतना चीख के देता हूँ, गरम मसाला देबे नाई किहिन, उहे पुड़ियावा दू ठो दे दीन, इतना सब्जी बनता, बतावा सही होए उ? कबो बनवाई खाए जनबे नाई करे, आदगन तो काऊ कही। हम तो सोचत ही अंगना संगना कइली, जैसे ही बारात निकले बहिनी, हम अपने मनसेधू बुला के चली जाबे। और का, के रहे भैया, मार करे, जब खाए के ना जुहात मनई भूखे रहे का यहाँ? वही चीज ना। और ये बहिनी, ई कहत ही, गाँव भर ई हल्ला बरा कि दुल्हा आए, देखू, अजरार हो जाए, अजरार हो जाए। तो ना नहीं यार। तहाँ नहीं यार होई गया। जैसे ही आए ना, इतना पनौती रहन, पूरा जनरेटर ही बंद हो गया, 1 घंटा में चालू भा, देखू। तो जैसे आयन वैसे इफेक्ट पड़े ना। करियो कितना बाइन तब वही चीज। ना कोला ना आई, जैसे करियवा जामुन। तो वही चीज ना दीदी। वही बा ना। छोड़ा, चला अंगना के तैयारी कइला। हाँ दीदी, जल्दी जल्दी तैयार हो जी। दीदी, यही पहिन ली, अच्छा लागे? हाँ, पहिन ला, अच्छा तो लगबई करे, हार ओर है, पहिने रहा। अब जान तो बियाहे गौने ना पहिनबू तो कब पहिनबू? और का ना दीदी, अबे उमर समय में पहिन लेत जाई, नहीं पता न कब पहिने के मिले। कुल छोड़े छोटकी, हमार गेदवा चोरी होई गवा। अरे दीदी, केहू लई ले होए, ई के केहू लई ले होए? अब 52 जने हैं, चेंगी चेंगा 17 ठे, के का कही? और कहबू तो उल्टा झगड़ा हुआ, कई बहिनी हमें चोरी लगावत हैं, कबो अउबे न करब। लड़कियन तो कम, यही कुल मेहरारुए चोरी हैं, इनका मामी आई हैं। बियाहे शादी में तो यही होत है, अपन पैसा बचावे, दूसरे के चोराई के पहिन लेंगे। अरे लड़की एक मामी जो है, इतनी चट्टी नहीं कि का बताई। काल लई गई सब्जी दो नंबर का अलमारी में धई दीन, अब हम सबके मिलबे नाई किहा। और पकौड़िए सबेरे तू नाई पाऊ जवन ना, देखे आधा तसला धरा रहा घर में, बतावा के कब इन धरे हो चोराई के? यही सतिहनी होत है। आपन माई बहिन नात रिश्तेदार खियावे बे धइले होइहीं, सोचत हइन कि वो सब ना पावे। चला, का का ले हऊ तू? अरे यार, सिसवा कंघिया लेत बिसर गए हम। अरे दीदी, त हमरो समनवा मजिक गायब बा। त जाए दब, गायब बा त का करबू, बतावा? न माला बा, न पाउडर बा, न लिपस्टिक बा, हमारा कुल चोराई लई गई। पाउडर पे खलई ले तू। हाँ दीदी, दीदी, एक ठे स्प्रेवा और दई दे। स्प्रेवा यार, दू ठे ले हई, जानता हूँ, यही मारे में त मजा आवत है। हो जौन दुल्हवा के संग बगलिए बैठा रहा, गोरका मनइये डड़ियावा, वही के ऊपर भारा बरतिये के देखत हऊ कैसे बोलत रहा। तब गरियावत रहू, गारी देत रहू, त खुश होत रहा, तो अब देखा, ज्यादा ही। बियाह गवन है, मनई गारी न दे, उनकरे गाड़ी मिर्ची लागत रही। वही चीज न। अब हाँ दिनों गरियावा जाए। दा दीदी, जब बैठ। अरे यार, यही मारे में मजा आवत, आधा तोहे मार, अच्छा मार के दई देहू। हाँ दीदी, आधा दई दे। हाँ, चला ठीक बा। चला, ई होइ गेल। दीदी, लिपस्टिक ये ले हऊ? लिपस्टिक ये अब तोहे दई दे, इहे या। काहे न लेहे रहा, बिल्कुल त मेन है, वहाँ जोकर बनाऊ बन है। दीदी, हमार त चोरी होइ गई साला, अब हमें गुस्सा आवत है। ते काम कर, सेनुर जौन लगावत है गिलल का, उहे पोत दे लिपस्टिक की नहीं है, कहाँ जाना आता अटै? सही कहा था, और न चुके लगाई देब, लेहे आउब तो हो ले लेहू। हाँ दीदी, यो बात सही है। धई ले भैया, अब त चलता ही कोरम लाइक बैठे, जब ले छोड़ दीदी, न ले। मलवा एक दई दा। तोहई त और लाला मारे बा, दुल्हा बलहा बिन लेहे रहे, अब ला तू भैया लई ले मलवऊ। दीदी, दू दू ठे तू कुल लेहे हऊ, त हमहू के दई दू ही में। त हम अपने व्यवस्था से रही थे, ला 10 रुपये दई दीहू। और जौन काल हमरे संगे गई रहू, पानी पूरी वाला आइ रहा, खाए रहू 20 रुपया, जोड़े रहू 30 रुपये दई दू। देखा भाई, खाई एक में हिसाब रहा अलगे। ठीक बा दीदी, लई लिहू। हाँ, ठीक बा, दई दिहू। और गेदा भी अंदर होए, बैट बॉल भी अंदर, हाँ। अब आए के बैठत जाए तब ना। और का दीदी, तैयारी तो होई गई हमार सबके। पकड़े रही। हाँ, नहीं तो लई लेता। और का ना? अबे हमार बैट बॉल और गेदा अंदर बा, जाके तो ले आवा। हाँ। ले आवा जा। ई धाइक जाई, लेबू तो ना? नाही, काहे ले, इतना विश्वास ना भैया अपन, तू लेहे जा। हाँ, और का? ले भैया, लेहे उ गइन। रह दे होतिन त शीशा कंघी झटकिन देइत। छोड़ा जाए दे। अरे बाप रे, हमार गेदा कैसे ले खेलत हऊ हो? तो मारे भी चुनियो पार के बाना सही होई जाबू। कैसे चुनी पार के मारबू? जैसे मारे चाहे, देखा गंदा नाई कई डालिन, पैसा खरीद के लिए, अरे फ्री में थोड़ी आए रहा। हाँ तो दई नहीं दे का पैसा, खरीद ले तूने बादे में। तो लिया के दे वही खेलता ही। हाँ, ऐसे मार दे हमरे बिटिया के। हाँ, उहे त कहत ही, अपना सजिया जना गवने जात हो, बिटिया के मंगतिन तरह घुमावत हो। हाँ, त हमार बिटिया तोसी निकई बा, ये समझू, एक सीट दवाई न देबू। अच्छा, जैसे अपना वैसे बिटिया। सबेरे पकौड़ी मांगे गए त कहत हो, "चुक गवा, चुक गवा।" अउ देखे तसला में बेडे के नीचे रखे रहो एक तसला, नाई समझ आवत कि दई दे सब खाई। हाँ, त बनावे बदे नाई हो, चापे बदे आई हो का? अच्छा, मतलब नाते रिश्तेदारी आई बा, मनई करे चाहे ना करे, खियावे पियावे चाहे इज्जत करे चाहे ना। हाँ, त का करे, तो ऐसा खियाई दे, खाली करे बदे नाई हो, तू देखातू त नाई। अच्छा, ये बतावा, तो हमरे हियाँ आए रहो, कमवा नाई करत रहो, का तोहार खा पिए हम रोक दे रहे, देत नाई रहे कुछ खाए पिए बे? हाँ, देत त रहू सड़ा गला। अच्छा, जेकरे जवन रहे उहई देना, तू त उहो भितराए जात हो। हाँ, त भितराए ना जाब का? अच्छा, भितराए जाइए। अपन नात रिश्तेदार तोहे पहिले देखा देन, हम सब बेगाना आई का? और का, बेगाना थबई क्यों तू से? त अगर ऐसे ही बोलबू बहिनी त के आए तोहरे घरे, यही बतावा? हाँ, त हमरे घरे जिन आऊ, बताई देता ही। अच्छा, मतलब आयो है हम सब नाते रिश्तेदारी बेइज्जती कई देता हूँ, ऐसन के दइये मनई दोबारा उबो न इतना करे। ततना खात हूँ। काऊ खियाए दू तू इतना? हाँ। इतना, ओसे ज्यादा त अपने घरे हम सब खाई लेत रहे, ओसे ज्यादा सुनाई देता हूँ जितना खियाए ना यो। एक टाटी बैठ जाई, खाई लेही झउवल, टाटी खाई छतराई देही। हाँ, और तोहार जौन बहिनिया आई हन भैया, उन्हन चापत हन, उन्हन के नाई पिराता। हाँ, तो उन्हन चापत हन, उन्हन करत हन। हाँ, उन्हन आपन हन, ऐसे कही तो उन्हन आपन हन ना, करत हन, काऊ काऊ करत हन, पसरित बा मोबाइल लइके बेटा पुही। हाँ, तो माजे धोस नाई का, ढेर बलबू बा मारबे अखनी। हाँ। का भा? रच्ची के हमार बिटिया गेदा ले ले, सो का झोटा ऊपर के मार दीन है। तू सब लड़कियन के सामने इतना लड़त हो, हट बिट्टी। का सोचे, वो बिटिया बिटिया रही है, कुछ सीखे तो हो सब ना। का बतिये भाई? कहत है ना, आज के बाद आऊ जिन हमरे हियाँ आवा, बोलत हन पकौड़िए में बोल दे ना दीदी, ओका बे लाल होई गइन, कहत हन आज के बाद हमरे दुआरे जिन आऊ, के बोलाए तोहरे घरे जे आए, तू ऐसी कह देबू, आज के बाद ना अकेले बियाह गवन तू कह लेबू? नहीं, रच्ची के लड़की गेदा खेलत रही तो ओका मार दीन झोटा ऊपर के, बतावा। मारे है त नाई, खाली बोलबे करे भौजाई है ननद के, बतावा। ओ बहिनी, झूठे गेदा गोदी के चक्कर मार करी लगू, 10 रुपये गेदा बिने हमसे लाई ले तू गेदा, चला। आई यहू ही मार करे, एक दिना वाली बात बा, आज भर और कैसो बीते नहीं, चल तू झगड़ा करे हऊ। का जरूरत बा तोरवा बिरवा करे के? हाँ, अब जेकर मन नाइन पकौड़ी दे को चाहे आपन चीज सराई दे, ओसी तोसी क्या मतलब? अब कहत हन अपनो जैसे नचनिया सजी बिटिया के जैसे मंगतीन। तो सहिए कहिन, अपना त मार हार और पहिन झमकावत हऊ, जना तोहरे के ना केहू गहना ही गुरिया ना आई बाटे, पाए हऊ देखाई ना आवत हऊ। एक हार पाए हईन, उहे हमें लगाता, तिलकियो में इहे पहिने रहीन, बरातो में इहे पहिनीन, अब आज अंगना हो जाए, तुहू में इहे ला दे हईन, हाँ, तो झलका नया नया बनवाई ले, ई का बार हमरे सबके बार? नाई बाटे क्या? हाँ, तो जातुन पहिनतुन बहिनी। पहिनतुन, तोहरे घरे जे आए, ऐसे बेइज्जत करबू? हे देखा, हे कान पकड़त जात ही। कबहू अब ना बियाह आवत हम ना जाओ। उबे, इहे लास्ट है, इहे सही सुन लेत ही, वो तोहरे नाते ना आई, तोहरे बूढ़ा के नाते। हाँ, तो का करे आई हो? देखो बहिनी, ऐसे मौक कहीं अपने मुँहे पे अपने बेइज्जती होता नहीं। वैसे हम सब कुकुर ही, इतना बड़ा बड़ा डेग दई दे रहे, काले के माजत ही, हाथ छिनारी करके होई, आज का तन का करे आवत हूँ। एक के बहिन आई बा, धाइया कूदत, धाइया कूदत, एको काम करता ही नहीं, खाली चापा ताटे 17 दैया। चापत नाइन, उहे बनावत है संजू, तबे तू से हुरत बड़ा निक बनावत, हल्का जरा धाई देत है। नमक जनाई, मसाला जनाई। तो बनाई लेवत जाओ करा ना तू से। बने तो लेबई करब हम आपन सब घर बनवाई जाई थे, हम कई सब्जी हम बनाई जाई, कूद के तोहार बहिन आई जे कहत है तेल मसाला ज्यादा ना आवत ही। निक रहत है तब खाई लेबो, ओकर बाद ना निक रहे बुराई करे लगबू हाँ, तो बुराई ना करब। अब हम निक बनाई थे सब्जी तो तू सब तेल मसाला हेतनी हेतनी देत हूँ। तोहार बहिन कूद के मलकिन भाई ओका मलकिन बनाए हऊ। तोर का तोहे मलकिन बनाई दी, जाइए चोरा के लग भाग जा। अच्छा जा यहाँ से हटा ता। तो भैया चोरी लगाई देत हईन हमें सबके, हम सब दोबारा कैसे आओ यहाँ बतावा तोहइन। जाए दे तू अंतिम है, है और औता हमार भतार इतना मना करत रहा, जिन जो, जिन जो, कूदी रहे कुकुरिया समही। सोचे चली बियाहे में खाब पियब। देखत हऊ इतना गुलाब जामुन बचा बाटे, छेना बचा बा, लेकिन जात की ना एक्कौ छिड़की ही ना। पानी पिए बे हियाँ एक खनी ना देत जात हन, छिड़के के तो बहुत दूर के सोच मलकिन बनाइन बहिनी के टाकी में धई कोई बैठी बाटई। अरे हाँ, बाप जब गुलाब जामुन चाहे तो उनका उठावत एक गुलाब जामुन ले। इतनी हरहट बाऊ, इनकर बहिन एनउस डाइन बा। जैसे अपना वैसे उहो ना, उहो सीखे बा नहीं के ना। एक ननद आ बेचारी लुलुआ ते सब पूछते ही नहीं है, परोसे जाए जाए चाटा तो चला, अंगना कही जाए चल जाए, छोड़ा। गावा होता नंदोई आई कंगना में बैठे तहन। अरे दीदी, हमरे ना आवत, तुहिन गाई दे तू ना। काहे तोहरे ना आवत है, तब का पूजावत रहू, तब तक कहत रहू हम अकेले ही कई लेबै। अरे दीदी, तोहरे आवत हने, तुहिन गाई दे। हाँ, इनका खाली पकौड़ी खाई आवत है। दोनों बहिन के। तब तक कहत रहू आवत जिन जाऊ, हम अकेले ही कई लेबै, त कई ले ना। देखत हऊ तोहर ननद एतना कराहा कराहिन तावा में खाए बा, बदरी घेरे बा, रातउ की जैसे दुबरा लाग वैसे भगवान मूत देहन। चल रे गाँव छोटकी, इनका छोड़। छोड़ा। अरे कुर्सी मंगौनी तोहरे गड़िया के नाप के, बैठ चाप के। कुर्सी मंगौनी तोहरे गड़िया के नाप के, बैठ चाप के। ना लगल बा तोहरे बाप के, बैठ चाप के। ना लगल बा तोहरे बाप के, बैठ चाप के। दोहरावे त आवत है, देखत है। उहो न कही पइहे। कतौ सहूर बा नहीं, त हमने कहते ना आवत मत जाओ हमरे यहाँ अब। चल छोड़, दूसर गाओ। देख देख देवलिया पे काऊ लिखा बा, देख देख, देख देख देवलिया पे का लिखल बा, देख देख। शुक्रवार लिखल बा, शनिवार लिखल बा, तोहरे बहिनी के 70 गो यार लिखल बा, देख देख। हो देखा देखा देवलिया पे का लिखल बा, देखा देखा। बलहवा गरियाओ। उ त मार छिनरा बा, जाए दे तू। देखत ना ये है, हमेशा लिलोरत हन, हंसत हन। सबके वही तो। हाँ, वही चीज ना। ना देखे हैं। बौरान हन, हाँ। बियाह हुआ लगत ना है, वो बेचारा सेटिंग में होए के सेट हो जाए ओसी। ना, ये पता ना बियाह भवग ना चली जात हन तो हईन। आई यहू, हम का करे जाए, हम एक जगह गई हबे कम बा का? अरे खुश नाई हो, देखी कचर अबे कचर हो। अंगनवा में जा हेरा, ए पूछा। चली जाए ने गोरका। हाँ, वो तो हम नहीं का करे कहीं। चली जाए, तू चली जा, तू देखो, लड़ाई में जुबान तेज बा, गावे भी नाई। अरे त आवत जाबू कि अब गरियाई देत जाबू? गरियाई ले, गरियाई ले, चौथियम ना आवत जही का? माई बहिन कुल एक कई देब हम। हाँ, ड्राइवरन के और कतौ जाए के बाटे कि यहीं लगने में रही, फटाफट आवत जा। कहो, एक बात बताई, आज बेड हमही सेट करब। चलो, होई, तुहीं सेट कइ लिहा। हम सेट करब, तनी नीमन सेट करब, न पता चला तू तोड़ तार देबा त और बवाल ही रहे। चला, ठीक बा, तोहरे जिम्मेदारी रहे। हाँ, कुल हमरे जिम्मेदारी रहे। अंगुरिया नाई नाई दहिवा में ऐसे करता है जैसे चाट लेबा अब हैं। बेइज्जती करउबा का? ससुररिया में हम बेइज्जती करावत ही। देखत है, माई बहिन कुल गरियाई ना आवत ही। राजू, तोहरे बराते आए, इतना नागिन धुन बना चाहिए, कपड़ा खालत देखा हमार। वही युवा, हमहू तोरे बरात में खूब नाचे रहे। अरे हाँ, अरे, अरे, राजू नहीं तो बवाल कराई दे एकदम। हला ला पकड़ा, पकड़बा ना तो का करबा? आवा ना होई, एक दाई होई जाई, का कहत है? तो हम ले। फिलहाल तू चुम्मा ले ले ना, यह करिया कितना है, मुँह में दाग लग जाए। हला ला हो, अपने बहिनी के दवा कहाँ भुलान जाता है? देखा, ये कुल सुनवावे। अरे ला, ला, ला। ला, अपने डंडवा से खेलबा ना अपने बहिनी के संगे, ला पकड़ा। पकड़े जे भाई। ए तो मेहरारू पौते यहन, तू सब रणुए रहबा का? ला मेहरारू के लइके सोया। तो तू चला ना। अरे हमें ना थाम पउबा तू। तोहें आराम से थाम लेब हम। अरे चढ़ जाब त हग देबा। तोहरी के न्याय तीन जने के थाम ले। अरे जाता, ला बच्ची तहूँ। ला ससुर, एक मेहरारू तोहूँ पाई। ला मो देख ला, फिलहाल देखे ला ना, यह देख ला। हमार देखे ला बा। तोहर बा। आई तनी पकड़ा हो, बलहा राम। गदहा ऐसा है, तू बलहा बन गया, लड़कियन के बनवाई चाहे ता। अरे मोरी माई, अब जटा तार बिजुली से पातर हमारे बलम, एहर करा। वाह, का लागत है, अब देखा। बजरंग बली। अरे तू न लेबा का? तू चला एहर आवा। लगवाओ। तोरे मेहरारू के माछ बावा। अरे हमार मेहरारू कतौ चलता लेता बड़ा आया है। तो ऐसे ही सिखाई दे तू ना। ला चीख ला। दे छिनेरा कतौ के। कार बच्ची, तोर तबे जामन होए। ए भाई। ले हो निरहू तो हो, हो, अरे मुस्की देखा निरहू, आ बदामी मुस्की। तोरे ससुरारी में भाई एकदम रंग पोत के बानर बनाई देता है। दे काजल लगावा, नहीं त ना नजरियाई जाबे, इतना निक लागत, पकड़ा हो। तो कहाँ इनके में जनाए कजरवा? यहू बात बाटे, कहाँ जनाए ला? काजल लगाइल नहीं त केहू नजरियाई दे, इतना जने सब आई यहीन। अब देखा लागत है ना? लागत है तू। वाह। हे भैया, माँ कसम ऐसन हो भौजी तोहे चिन्हबे नहीं करे। एहर आवा। अरे बजरंग बली की जय हो, हर हर महाकाल। आवा। हम थोड़ी लगवा। अरे चला एहर आवा। ई कवन बात ई कवन बात भा का? हमरे मुँह में जना तब काहे आगे बैठा नोट ले बिने? चला। ना ये भाई। दिहू त ना ये भाई। अरे, अरे तू तो सबसे नगद है, नजरिया जावत। चपहर दखिया फूट जाए हमार। चिथरू ऐसे लागत है एकदम बढ़िया, लई आवा। हे भाई, देख ले, ई कुल बात ना है, ई कुल का होत है? ई हम ना लगवाऊ। शांतई भर रहा, नहीं तो गोजिस मार के अब वहाँ पठई जाबा। अब देखा कितना निक लागत है। बेले के परता। जाए दे, थोड़ा सा बर्दाश्त कर। तू चुप रह यार, काऊ बर्दाश्त कैले? अब जानत है इतना, हम इतना जाने रहो, इतना तो बैठ बन करी रहो। इतना करिए ही, इतनी बढ़िया दुल्हन पावत ही, जाए बर्दाश्त। अरे मुरी माई। ए, हमरे मुड़वा का ना बताऊ। कच कच कोहरा, दूध भात लोहरा, कच कच कोहरा, दूध भात लोहरा। चुअत बाटे, इतना दबाई देता। का तहार चुई गे इतने जल्दी? अरे मोरे माई, इतना चुआ नहाया है। ओइसे हम अबे की ऐसन मनई देख के चुई जाए। तोहार चुअत बा कि हमार? हला ला साबुनदानी, कौन वाला लगावत हिन तहार बहिन? बताया ही नाई देबू हऊ। जब का नाई देबू, देखत ही कुल तेल मुँहे गाड़ी चुअत बाटे ते। बियहवा न करबा का? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज। हम ले। हट, हम ले। ई कौन बात है? ले भैया, मार करे है तू सब है। अब आई असली बारी। का समझे है आप? देखा। बड़की हीरोइन बनत रहिन, कब्बे से हमन के रंगत रहिन, जैसी करनी वैसी भरनी। अरे राम रे राम। ए देखा भैया, मुँह नोचवा होई के। हे भैया, सही कहा बाटे, जौन ज्यादा ओवर स्मार्ट बनत हिन, उन्हन संगे यही होत बा। गलती से होई गया, दुकानदार भाई गड़बड़ कई देब, जाना। अरे। बराती तोहरे सब ऊपर का ना जाए का? गणियम ना देब, वहाँ ज्यादा बल बता। सारे दुल्हा के मुँह तो पचाए, अपन तो पता है। शिमला मनाली ले जा। ए देखा हो, ए भैया, पुस्की लेके आए रहे। पुस्की ले, पुस्की। हाँ, गणियम मार दम रे। हाँ, और का कर पहले? ले आए रहे स्प्रे मारे, अपने मुँह बानर कैलेन। सारे दुल्हा को ओढ़ावे चाहता है, अपने मुँह पोछत है, पोछा भैया। अरे तू का पोछत हऊ हो? अरे उजरनी मुँहा पाई गई, हम कहे पोछ लेई। हाँ, तब ऐसे अपने बहनी एक लाइक सो जा, जौन देबू उसी यूज करबू त। सौगली हम ले, अल्लाह जिन। ला पकड़ा, आ गया। 10 रुपया दीन, बानर बनाई दीन अलग से। ना चाहे दे। अरे हे भाई, कैसो तब मिलत ले बच्ची। बच्ची का ले? अरे राम रे, यही ते सब भीख मंगा बहन, ला बच्ची। चुप रहता राजू, तू दुल्हन लेबक पैसा पहले ही बतावा, तुरंते बदल ले। चला जाए हम दुल्हन इस काम। ला पकड़ा, दूसरे को खिस्सा मार देबा का? चला हम 20 तो पाए हैं। ए, ई का हो गई? अरे, हाँ, अरे मोरी माई। तोरे कम नाई गिरा ना लल्ला। अरे। अरे मैं पुच्ची लिया आई हन, पुच्ची, पुच्ची ले। बहुत देखत हई काला, इस बहुत जकरई कई रहा है। हाँ, बड़का आयन है। का हो जीजा? यार, क्यों बियाह जाब न, पक्का। अगवा का लगावा? अरे मोरे माई दत्त तरीकी। चला सही बात है। ए, फोटो खींचे कैमरा मैन तो बढ़िया का? कान हाँ। पकड़त हई, कबहू केहू के अंगना में बैठब न। यार देखा कितना सुंदर लागत हई। चला ठीक। आवत जा जल्दी जल्दी, जात जा। तू राजू एकदम बवाल फाने आ का? जाए देता यार। अखिया गणिया लाल होई गई राजू, आँस चुअत ताटे। शांति से बैठा रहा, देखता एक जनी, अरे मुरी माई जैसे एकदम नागिन लागत है, नागिन। हाँ, तो डस लेब ना, मुँह से फेचकुर फेंक देबा। हाँ, तो चाट लिहू। ज्यादा नाई बोलते हैं। पूछ ले भाई, ते हीरो लागत ससुरारी में बाटे ते। तू ससुर के तबीयत हे बउआ, लिहे जी ने को सामान हमार। ला हो, जाए बैठ खेल अपने बहिनी के साथे। ये कुल सुने के रही जरा। जब तक बेटवा नहीं होता, यही खेला के काम चलाई लिया ना। एके नहीं संगा हुआ देता ना। और तू ज्यादा बोलते हैं पिटिर पिटिर ना, तार बियाह नाई भुआ लगत ला, तू यही के साथे अपन काम चलावा। तो तू चल तू ना। अरे, अरे, हमें लेके चलेबे ना, दम होई चाहे दम। अरे राम रे, तुहैं ले चले बिना दम होई चाहे, हमरे दम ही ना आइबा। और का ना, होत त कैले होता बिया, यहाँ ना आई होता। लाई पीछे दे। ला हम माला पहिन ले, 20-20 के नोट। एके हमहू के। तोहे का करे पहिनाई देई? तोहे त हम मेहर पहिनाई, इधर आओ बउआ। ई हम ले ले भाई। ले ले। इहे कुल भैया। सरवा खुलता हूँ नहीं बा। ला भैया, खुल गए। अब एक जनात है, दुल्हा है, अल्लाह। तू हंसत है, गोरकू इधर आवा। ए, हमरे मुँह ना है, ए नगिनिया। अब एक निक लागत जाता है, पाउडर लगाई, काई ना याद गया। ले, इधर आओ, करीबा तहूँ। कैसे तू तोपा था, सब छूट गई का? इधर आवत। एक बात बतावा, जब अबहीं जनात हाथ गया गोर जब ये करियर रहन त नहीं पाउडरवा लगाए होतू, हम त गोर बाटी ने। सबके लागे, अंगना में जे बैठे सबके लागत, जाने नाई। लागत तक बानर बनावत हो। हाँ, अब मजा आए। अरे। इधर लावा। कबो लिपस्टिक लगाए ना हो। तू भैया सही लागत है एकदम। हाँ, गोरकू तो सही लगत। हम जी लगावा, हे, रुका रहा। हे नगीना। घास से दाढ़ी रख ले है या। इधर आओ। हमार माई ने चीन्हे ला भैया, टूट गए, जाए बउआ तई मत लगाओ। अब ला शीशा देख ला, निक लगत है ना? एकदम, एकदम चकचक लागत है। अब गोर लगत है ससुरारी माई, नहीं त आए रहत भूजा रहा एकदम से। बउआ तई देख ले, और तू देख अरे ला, तू अपन शीशा अपने लगे रखा। देख ले। अरे तू रह दे। अपने आप का ओवर स्मार्ट समझत है ना, अब मजा तोहरी की नाई। हाँ, तो रुका रहा। तौलिए दे। तौली फेंकत जाता, बताई। ई कौन बात है? छोड़ तौली। अरे? आई यहाँ। हाथ हटावे। हथवा हटावे। अरे, ई का? ला सरऊ कर। ला, ला, कहू ला, ला। बहुत हीरोइन बनत रहू। नचाई ना आउब हम नागिन, बहुत बड़ा सपेरा है। हीरोइन जिन बनू हमरे सामने। ए सोचिन के नहीं बंदूक ले हैं। अच्छा, तू ऐसे ना मनबा का? अच्छा, तब कैसे मनबा? हम तो हीरोइन जिन बनू, हट जा। अरे, तमार अबे रे, निकल ताई। अब दुल्हा बताई थे। अरे, रखा तू हमार, रख। अरे, गद्दारी मत कर। जना हमन बंदूक चलाए ना है, कूदी हैं। अरे, बहुत अच्छा करा ना, अब तोहे देखा ऐसन ऐसन गारी सुनाउब ना, घाई जाबे। अरे तू जा, हटा, हटा, निकला। देखत है, आई रही नागिन बन के, कहाँ डस ले फेचकुर फेंक देबा। लागिन बीस फेंके, लागे यार, सपेरा बजावे, अपने फेचकुर फेंक दे। चुप रह। बस। ला, अपने बहिनी के संगे खेला। ला, मेहरारू अब तहार। हला, तहूँ बोलत रहा ना, तहूँ लाई ला मेहरारू एक ही। अरे, सरहज छुई तू करंट लागता। हले, हले, पीछे रख, पीछे रख। ए भाई, यही कुल हमें अच्छा ना लागत यार। ई कवन बात हौ, लेकिन सरहज लगवावत हौ तो लगाए लेता ही। हाँ, तौलिया नौचिया खराब का ससुर। अरे मोरी माई, कबहू तेल ही नाई लगाए रहा, आज तो बड़ा चौचा। आनी। अला, अला, पोछ ले, पोछ ले, पोछ ले, पोछ ले। तई आराम से सरहज झारा नोच लेता हूँ बरवई, जैसे कबहू कहीं ना चलाए हो। अखियम चला का यार? हला ला बॉल खेल ली है। ला, यहू चालू होइ जाइन, इहे कुल हमें निक नाई लागत। अरे हमार सब प्यारी है। बड़ी चटक बा राजू, ई तो ढक्कन फक्कन दांते से तोड़ देत बा। यार देखी। हाँ, तै सुंदर बनाए दो, नहीं तो बहुत करिया है। हाँ। ये तो बात है। बहुत करिया लागत है। हम ठीक है, हम ठीक है। यार, यहाँ आवा। अरे राम रे राम। यहाँ तू। अरे काम हो तो पता है। ए, हाँ। ए, सरहजिया हाथ पकड़ लिए जाए लागे, पल्लुआ धइके लटक जाए, माल मिले। ले, कब हम लड़की न बना रहा होगा, हीरोइन बन जा। अरे, बहिने क्या पकड़ा था? झने भागी जाता ही क्या? नहीं हो, सतर्कता से रहा, कोनो भरोसा नाई बाटे, जौन मिलवइया रहे, वो न मिले तान दहेज। ला, तहूँ लगाई ले। अरे, तू लगाए हो, मैं नीक लागत बा। हाँ। अरे राम रे राम, माई हमार लागत आज घरे जाब न चिन्हबे नहीं करे। अरे, ई का छोड़बा? काहे, अब कुछ देबू तब छोड़ी ही। बुलावा। अरे, ओ तो बटबाई नाई के है ना। चला गन बजारे, पकड़े रहे तब तक। अच्छा, लिया पहिनाई देत ही। अरे यार, मोटहर चैन पाए है। लियाए चली भौजी तोहिन का। हाँ, तो लियाए चलता है ना। ला, ला, ला। दा, हम पहिनाई दे, छोड़ा। पहिन ले हन। नीक लागत है यार। और कुछ लिया दे। एक काम करता ना, छोड़ दे बेचारी, कितना कुल देता ही बा। ला अंगूठी। लियाए चली ना का। अरे, तू संभार पउबा, एक के संभारी न पउबा। हमें बिना सेट कराए देता, मजा आ गया। का भौजी? हम लेब राजू, चुप रह तू। ला। ए, कुल तू ही लेबा का? ए ना लेही का? ओ दुनू लेही, मेहरगु लेही, पैसो लेही। हाँ, तो तहूँ ले है ना? बड़ा ललचाहा है यार, तै दुल्हा है सारी। ला। ला तू और ले ले। अब छोड़बा? कहीं गर्मी पीछे दे दीजिए। लौकता, कहीं जाड़ लौकता। अरे, ये 500 पाए। चौकी पे बैठल दुल्हा के गाँड़ लौकता, देखा, देखा। कहीं गर्मी लौकता, कहीं जाड़ लौकता, हई चौकी पर बैठल बलहा के गाँड़ लौकता, देखा, देखा। जौ ना खाब हमरे भैंसी के दहिया, तब का खाब अपने माई के? माई के खाय बहिनिया के अचरा, हमरउ नेग दिहे जाय। जवन देहे अहिन पैसवा लेक चक्कर में परी अहिन। माई बहिन एक कइ देत अहिन। जाए दे, उनकर सब एक पद है यार। पद का हुआ है यार, माई बहिन गरियाई देही? जाए दे, अपने खिए यहीं तनहु सब एक गरियावा जाए ना। लाठी से दौड़ाइ के मारब। हाँ, घबरा मत, बदला ले लिया जाए।